एका सारे के लपेटुओ का जब से कर्जा दे देहे, तब सार देख नाम ना लेत बा। आज वे सारे के बताई थे मैं। सुनाओ झुनझुनू माई, जानता हो, ये गांव से ना पहले एक लड़की हम लोग भाग गए। सही कहा था। हम तो मजाक करते ही, हमको छोड़ के दिया तो ना। बाबू, तू हमसे कितना प्यार करा था, हम जानी। जानत हो, जैसे तो आई पहली पहली घर है ना, तो ओका कोनो हम कैसे लपेटे रहे बूढ़े बूढ़े के सामने, तो कोई याद बा कुछ? तू का का बोल जावा, हमरे कुछ समझ ना आई आवे। काहे मारा तो? उसे इतना प्यार कर। अरे कर्जा मांगे वाले आए हैं, इनकर बियाह कराई दीन, ते मेहरारू के पीछे आगे लगा हैं। इनका कौनो काम बूत बा, दुनिया के लड़कियां कमात हैं जाके परदेस, ये मेहरारू के पीछे पड़ा हैं। अरे जा कमाई आवा, कर्जा से हमार मूड़ फाटत बा, कर्जा मांगे वाले दुआर छेके हैं। तोरे कुछ समझ में आवत है कि नहीं? बाबू, ये सब के यहाँ इधर जो घेरे बात है। ये तोरे बाबू भतार हैं। मैं एक थप्पड़ मारा बोल दिया। ये देख ले सारे के, अंडा में से निकरे ना आए, हमसे बात करे। छेड़ी के बस ना है ना कोहड़ा लील ले। अरे काली ना मार, मौत की एक बार रास्ता बदल ले हमका देखे बार। आ सारे बता, तोरे बियाह में कर्जा दे रहे, सारे मेहरारू लोग बैठे, हमार कर्जो के दे, हैं? अपने बाप बुला।